ये अइसन कहत है ना कि जौन हमार पतोहिया आई है कुल ना, ये कहत है बहुत परेशान हमें कइले आवत है ना, त हम चले थे यहाँ से। काले से ना, आज चार दिन से आई है ना, ना खाना देत है, ना पानी देत है, और हमसे परेशान कइले आवत है। बेटउए हमार ने बाटे ना एक्कौ, होते ना तो उन्होंने बोलते, तब उन्हें डराती। नाद बाटे हमरे ना, तू समझा, इहे एक नाथ हमार साथ देवा, पानी दे देता है हमके। अरे पतोह हमार को केसी बड़बड़ाइन आवत हऊ इतना? ले, आई दिन भैया, आई जब हो तब नैहरे फोन लगाए रहबू, आए रहन कहे लियाए जा, त गबई नाई कि हूँ। तू का आई जाओ? का हमरे बेटा को बहकावत हऊ? भैया रहू तई। अरे हमार नाथ हउआ है। आ भैया बेटवा चढ़ाई बढ़ाई पठाई दू कमाई, अब नतियू बहकाई ले। तो तोहाँ का तकलीफ होता हम कहाँ जाबे? आदमी कहाँ जाबू? वो हमार नाथ हउआ, मैं लगे रहे। बेटवा दे दिए, बेटवा के भगाए दू, कमाई लेवे बदे थोका। बेटवा हमार कह दू, हमार है, तो ऐसे ही फ्री में पाई जाबू। हमार है, आउ का है, फ्री में पाए सब। इधर आ बेटा, इनके कहे हम दिन रहा, ऐसे ही बटवाई कि इन सब के बहका जाई। बेटवा के चढ़ाई बढ़ाई दू, पतोहियर कहाँ जाई तहार? ज्यादा बहस नहीं करा कर, का बहस करत है? ये कुल किहे बाटू तू? तू हमार बेटवा छोड़ दे बस, हमारे बेटवा के अपने हट जा। हट जा, जब तू ना आवे, गुस्सा लग हम अपने बेटवा के अच्छा से और सिखाई। आज चार दिन से वो लड़ाई सीखे है, जब बेटवा मार चला गया, खाना पानी ना दे सकत है। कौन खाना पानी? हाँ, भूख तोरे बेटवा करतबे नहीं खाई ले, कहीं बहकाई दिए हो, इहे सहूर सिखाए रहो, बेटो बहकाल, नातो बहकाई ला, हम कहाँ जाबे? झगड़ा करी। बोल भाई, जब के लगे रहबे? तोरे लगे। हे, अब हमार बेटवा है, किनकर है भैया? दादी के। इहे है, इहे सिखाऊ है, इहे इधर ये टोना मारू है। इहे, इहे करबू खाली है। सहूर तो बाना है, सहूर तोरे अच्छा, एक काम करा भैया, तू अपने भाई को बुलाई ला, ले जा, हमार बेटा को ले जाइए। हम भाई हम अकेले बने खाई ले। हम इतनी भारी घर बनवाए हैं अपने घर में रहे बदे के। कौन बिल्डिंग बनवाए हो, कतौ देखात त नहीं ना बनवा भैया खाना ना। हाँ, ये सहूर बा बेटवा सबरे खाना बनवावा, पढ़ावे लिखावे समय बा ओकर बुद्धि सिखावे बेटवा जब होए तब ना, हमार नाथ हुआ, हमार लगे। कैसे नाथ? कतौ से बन के आई हन, पैदा हम किए, तोहार आज नाथ होई? हमार बेटवा रहा तब तू आई हो, तब बेटवा पैदा की हो। आ वो बहुत बहस करे है। ज्यादा हमसे लड़ा जिन करा। चली जाओ यहाँ से। तू हमार बेटवा छोड़ हटा बताई। काहे ना छोड़ देबू? काहे छोड़ देई है? फिर एक बेटवा पाइन बहकाली हमार नाथ है, ऐसे जा सड़कियो डोलत हम। फिर एक हमार बेटा उगो रहा है ना, जौन लेके अपना आइली है। तबे कुल पतोहिए तहर आई, तबे चर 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 करत रहत ही। तबे तो कोनो पूछबे नाहीं करती। अरे तो बड़े लाल, तू कहाँ से आई, जब पूछत हऊ। हमरा ये बात तब बैठी हो, जो टप टप बोलत हो ना, बोलिए बंद हो जाता है। अरे राम रे, देखा। खाना खाए के बहुत आइन बतावे। पतोहिए मारे में क्या तहर? तू खुदे मारे रहू है। हम का कर, हम तो छोट है, हमरे लगे बाबू हमें मार दे। अरे तू छोट हऊ तबे खोटे बाटू है तू। अरे राम रे, छोट है, खोट है, कौनी ओरी खूटी उटी धसी का? अरे, अरे। बताओ कितना खोट है। हमार चेहरवा। हाँ। कुछ लगा का? लाग बा, माटी लाग बा। चेहरवा बतावत का? हाँ, हम तो जाने भाई यही बोलत है। ई ओठवा नाहीं बोलत है, तोहार दिला बोलत है। ऐसे जरा, ऐसे, ऐसे जरा। हमार बेटवा छोड़ हट जाओ, हट जाओ। बौरात काहे कहत है? का करबू? इतना दुल्हा के रुपया पाए है, बौरान है, मारब जवन डंडा ना। ऐसे गड़गड़ात का है ना, मारब जाए गिरबू हार, समझो। हमरे हाथ से चला। लदिया, कैसन लदिया निकाल लेबू? लदिया का बस देखे नाहीं है। हमसे ज्यादा तोहरे फूला बा। फूला को का छोड़ा है। हाय, और जवन फूल जाए ना, तो निसार ना सकबो। हम तो जानत हती ये गउँवा कुल ऐसे बुढ़िया चरचरई ही ना, ककरई आई। अरे बाप रे। ए मारा कुल, कुल नष्टी भाई, कुल। माई बाप कहीं लड़की ना मिला, वो हमरे बेटवा के ए देखा, हमरे माई बाप ऊपर जिन चढ़ू ना, खिए से निसार ले, अरे समझो? तो हम निकाल ले भाई। ए जौन ठेकना गोजी लेके चली आनी, तो और बतावा, डोलई सहुरई नाहीं, नाहीं लदिया निकाले गोजी नाहीं के। हाँ। पतोह माँ बड़की है, हुआ है। कुछ बोलो जी। बड़की गई और सास जवान बा, ऐसे कैसे अरे, हमार बहुत पाछे बियाह ऐसे कैसे अपने बेटउआ बियाह कइ दू हो? अरे। बेटउआ तो जवान बा, पतोहिए बुढ़ाई गई। नाहीं बेटउआ बड़का बुढ़ाई गई। सुसुर, सुसुर जिन बोला था, मरे आगे। ऐसे नकिया ईंट दे।